नैहरे साथ लग भितरा के रख लेबू, अबे वायु लड़ाई तो देख ले, देख ले, छोटका कैसे बोलत है। का बोलत है? हाँ, कहाँ बोलत है? चले जा, देवर के साथ मसा दे, बाद निकले बा, जो दुनिया लड़वा निकला दे। भले अम्मा बिन डारत हउ, खतम होइ गई बाटे चौरव जोन है, बिन पछोर के डारे वाला कुल खतम होइ गई बा जवन रहा। हाँ माई, तुहीं से खातिर बनौते ही यही, चापा तुझे बैठ बैठ दोनों जनी। अपने बिटिया खिए ले जाए खातिर बनावत है खिचड़ी की तोका से खातिर चापे खातिर बनावत है। अरे अम्मा, ई काउ कहत हउ? अबहिन खिचड़ी 10 रोज बाटे। खिचड़ी कहाँ 10 दिन में? दुइ रोज बैग मूड़े पे चढ़ी बा, 2-3 दिन में, अबे कहाँ तो 10 रोज बा। कहा कहत हउ, हर साल अगोरत रहत हू कि हमरे सबके नैहरे से पहुँचा देबू। बात तो सही है। करे तन्ने ई बताओ, तन्ने नैहरवा से आवत है, कऊ आँखी देखावत है? चोराए चोराए खिचड़ी धई लेबू, हमरे बिटिया के पहुँचाबू तो सुबह का। छोटका, ए छोटका, कहाँ गऊ? अरे जना अम्मा, चौरा बिनतइन का? उहे चौरा खोजत रहे हम कब बस्टपा वाला। भले बिनतइन, भले जना फुर्सत होई के डावे बदे। आज कई दिन से चाउर बिने के बाटे है। आवा नानी, आवा चाप ला, तोरे से खातिर बिनता यही कि इतना देर से परेशान होता ही हम तोरे से खातिर, आवा चाप ले जा। कैसे अम्मा, आज बहुत गरमान हो? गरमाई ने दुद्दू जनी बाटू कहे बिन द चौरा बिटिया की खिचड़ी जाए। तू ही हम कब बस्टपा हेरत रहे हैं, बिने बदे चौरा। खिचड़ी जाए बिना हम बिना तई कहा तो अम्मा बिना तई चौरा। किस खिचड़ी जाए बदे बे? खिचड़ी 5-6 दिन बाटे, खिचड़ी बदे कैसे बहने बिन? 2 दिन में आए मूड़े चढ़ावे कहा तो 5-6 दिन वैसे आए बतौनी करे नहीं से तू आई के तो से काम नान का आया? काम तो बात चौरा तो बिने के रहा है, दावे बदे। एक अपना का बुलाव बनाई दे चली जाए, एक नंद बा तोहरे, एक हमारे बिटिये बाटे। तो हर साल ये के करत, हम ही दोनों जनित करी थे। नहीं, इनकर बेटीवा आज कर दिए। बोलत कैसे हम जैसे कुले नहीं पहाड़वा ठेल। का कह देता है, उ कह दे, साहब बैठी, कह जाए बिनू, कह जाए कहू लावा अम्मा बिनू आई ली। बात तो सही है। तू तो ऐसन गजर गजर ना आते हो, का बिनवाई, जेकर कर हुक्मन रही वो। हमरे सब दोनों जने के नैहरे साथ तू ही पहुंचा दे, तू लक दे, बिटिया खिए। अब की ना आई बाटे ने, तब छन छन छनछनात गई है। कैसा लावत है, कह जाए दे जा तो दोनों जनी। दे इतना बतावत हूँ, हाँ? तब तो ले काबू ले आओ रे बड़की, ले आओ, दे दे घोड़ी। ओही ला चोराए खाए ले, अब दोनों जनी आई है, तन्ने आई लड़ाई हमसी है, लड़वासी है तन्ने। लड़वासी का हुआ है? हमें मोह सद्दा बद निकले, चली जा, जा दोनों जनी। का अद्दे बद निकले? हमें जन हर साल ये जब जब आवत हमसे खाए के नाई पाई। महतारी बाप हमार सब भेजवत न हमें सब बदे। खातू ना घर में भीतरे चाप लेत हूँ। चार पहुँचा दिन अपने बिटिया के हाथ में हाथ के भेजे के परत है तो बहुत चरचरी बरत है। देखा बिटिया, बिटिया हाथ में से जिन कर, अपने बिटिया खातिर हम जियत ही, तो हंसा कमाई ना ले जात ही। बात तो सही है। कमाई नहीं सबके कमाई दे। बताओ तो। का बतावत ही? तोरे भाई फोन करे रहन, कहन, कह तू पिट्टी से वो खिचड़ी के दिन आओ। हम तो खुशी है, भगवान खिचड़ी के दिन आवे, तब ठीक है। अउबन करही, अउतन हइये ना एको साल, अबे आयु बतावत तू नहीं, 2-4 दिन पहले जो एक हफ्ता एक पहले पहुँचा देथन, अब की पहुँचाऊ। वो साधे रहती ना, चाहे पहुँचाए पहुँचा दे लब दे भाई। कब पहुँचाई थी और कब तुझे देत हूँ? नहीं, बोला जी नम्मा ढेर अब। तुहू से जिन बोला, लड़वासी हो बताए दे जा। लड़वासी नहीं, देखत है तो होइन खन। ऐठे तो जौन बहुत आज गरमाई गई हो। जब हम बिना तही, तो कहते चापे खातिर बिना तही। जब बिना खोए घरे बदे ना कौनो काम कर देत हो ना, तो ना निकले कौनो काम करे बदे। अबे तुझ पे बाटू तो जंगल में घुन लाग गए बा। घुन का लाग जाए बताओ तो, कहाँ घुन लाग बा? घुन लाग होत करित नाम से हर साल ही हम ही सब करते का हैं। करता हूँ, दुनिया ने बैठी लड़ता हूँ, करावत हूँ। कहाँ करावत ही? बिना तो हूँ। एका ना चला, के नंद बा खिचड़ी ले जाए, अम्मा पैसा नहीं लावा, हम आऊ बनवाई। बात तो सही है। अरे अम्मा, तू कैसे कहत हूँ? कैसे काऊ कहत ही? हमसे करित ना है, जो इतना तू बोलत हूँ। कब करत हूँ? कहिया करे हूँ? हमसे दोनों जनी जत्ते करित ना, उतने तोहका कमाई भा रहत। कई साल तुझे पहुँचवाए हूँ? अरे तब हमसे लग जात दे, हमसे बांध छोड़ दे, त अपन लग जाए, लग कई साल बांधे हूँ? नैहरे साथ लग भितरा के रख लेबू, अबे वायु लड़ाई तो देख ले, देख ले, छोटका कैसे बोलत है। का बोलत है? हाँ, कहाँ बोलत है? चले जा, देवर के साथ मसा दे बद निकले बा, जो तुम लड़वासी। निकला दे बा। बताओ, बताओ। हो दीदी, जाए दे। जो लड़वासी हाथ गयो। ऐसा नैहरे से एको जिन दे हो। जीजी, चला। इनकर आदत है कचर कचर करे। हाँ, जा, चली जा, जा उठ के, हमें लगे से। फुर्सत ना दियो ना, आई हो भाई, खली आई, खली आई तुझे। बताओ, बताओ तू। का बतावत है? के बोलावत का हो? बताऊबू? चली जा, जा ऐसे, चली जा ऐसे, चली जा ऐसे। ए, ए, छोटका। चली जा ऐसे, तुम चली। जैसे भैया आइन का बोला? हाँ, आ गए, जा थाम, हाँ। हाँ, हो, चल, देखी तो। हाँ, जा, आ गए, थाम, जा, लाइके दोनों जन। भैया आ गए। इहे हम सोचते ही रहे, इन्ने खिए से आवे खिचड़िए, हम लोग पहुँचवाए दे। बड़की खिए से आइ गए, छोटकी खिए से आइ जाए, दोनों इकट्ठा कर दे, तब जाए पहुँचवाए दे। ये सोचते ही रहे हम। चली देखी का का लेके आई हैं। ये गड़बड़ है बाबा। का भैया, आ गया खिचड़ी लेके? कहाँ रहो तू? हम तो हाँ छता पर रहे हैं। अच्छा। बैठ, बैठ, बैठ। हम पानी नहीं लेते आए इसके। अरे, पानी वानी जिन लावा। काहे के? जानता हूँ, पानी वैसे ना पी, तो हम ये भी जाए। अच्छा। घरे जाए, वो का भरोस पानी पी लेता? पानी वानी ना पी, ठंडी में हम पानी ना पी। बात तो सही है। उसे चलो ठीक बा, ना पीबा तो। करे भैया, हम घरे फोन करे रहे, अम्मा से कहे रहे हैं, एक रोज ले जा खिचड़ी तबे पहुँचाई है, का पहुँचवा दीन है? बहनी, अबे तू ना जानता हो। का करे तोहरे खिए पहुँचाए ना, चार चार पाँच पाँच बहिन है हमार। अब तू बड़ी हो, तोहरे खिए पहले पहुँचा दीन, अब धीरे धीरे पहुँचाए डारब सब खिए। बात तो सही है। अब जात है हम तुरंत, जात है। अरे भैया, कब आया है? अरे अबे आधा घंटा आए बा, अब जात है तुरंत। बैठे, पानी वानी पी ले तब जा। ठंडी में पानी ना पिए अब। कहा तई हमहू, कहा तन नाई, अम्मा से देखा तो कहे अबे पहुँचवाइए जन बुढ़िए जानते हो कौन कंटाइल है ये। अब हमका सब खाओ न मिले, सुनो न मिले खाए के। जात है बहनी, ना दिक्कत हो जाए, बहुत दिक्कत हो जाए। जा, जा, जा भैया, जा, जा। ये बनी पकड़ रच के धरे आई घरे में। रुक, रुक, दुल्हनी देखी तो का का लाई हैं। का भा? रखा चली का का लाई हैं। का देखबू? का का लेके आए हैं ता भाई की देखी? ना देखे के ना, पकड़ छोटका लेके चली। अरे रच के देखी का लाई हैं। बाद में देख लेबू। देख ली रच के तब। का देख लेबू? का का लाई है रच देखी? का देखबू? काहे अम्मा तू परेशान करत है? एमे का का लाई नहीं रच देखी बे? रहा जा, अब खुली देख लू। ले चले बेटी, ले चल छोटका। अच्छा लाई जा। धरा तुझपे धरा, धरा जा, छोटकी खिए से आज खिचड़ी तब बताई, काहे ना पहुँचाओ अपने बिटिया खिया हम, दोनों जने मिला के पहुँचवाओ बूढ़े हम, देख के तुझपे रोकत हूँ हमका। करे छोटकी, छोटकी। हाँ अम्मा। बड़की खिए से खिचड़िया आए के सबे तोहरे खिए से ना आए। अब जनते हो अम्मा, बान्हन छोरन टाइम लागत है। फिर हे का करा, हो का करा, तब अब भेजिहे आपन। नाही, बड़की खिए से आए, हमके देखे के छोटकी खिए से नाही आए। बात तो सही है। आउ बाई करिहे लइके। अरे भैया! खड़े कर भैया, खड़े कर। बड़का भैया नाहीं आए का? नाही दीदी, बड़का भैया नाहीं आए। पहले नहीं बतावा। हाँ। कहे रहे अम्मा के जौने दिन खिचड़ी रहे वही दिन भेजू, पहले ही भेज दिही। का भाई लेट होत रही है, आगे पहुँचाए उठे। चला उतार आया। मना करे रही न अम्मा तबऊ। चला पानी उनी पी ले। नाही, नाही, अम्मा देर होत बा ना। काहे के पी उला, तब जा कुछ देर बैठ ला, आराम कर ले। नाही, देर होत बाटे ने, जैसे साइकिल लाई है। अच्छा। हाँ। जा तब ये कहीं रहा दिया। अम्मा हमार एकदम रद्दी बा, कहे रहे जवन है। का छोटका का भा? देखत त हू भेज दिहिन अम्मा हमरे। तो का भा भेज दिन, चल चुराई के धइले घर में, चल दे। चला, सही कहत है, पकड़। हमरा पीस दे आई, का करती है? चला, चला। मंटू, ए मंटू, मंटुआ, ए मंटू। का माई? ला खिचड़ी बान्हा, ले जा बिट्टी के पहुँचाइ आ। बान्हा, बान्हा। बान्हा खिचड़ी। ले जा बिट्टी के पहुँचावा, पकड़ा। बान्ह नहीं सकत हो तू? अरे ले जा पहुँचाई का बा बिट्टी के, बान्हा। का का बान्हे, का का धरे हो? इहिम बाटा, ढूढ़ी, तिलवा सब। अच्छा। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। चला ठीक बा, लग जा। अरे अम्मा, ई कहाँ से बान्हत हो? बिट्टी खिए जात बा। बान्हत कहाँ से? ढुड़की तिलाना बान्हो ना, कहाँ से का पहुँचावत हो? अरे जवन आ जाए, एक बोरा ले जाते, एक खोर खा जाऊ। कहाँ से आ गया? तोहरे से की। अरे तब वही कहूँ, जवन हमरे से कुछ ले, जवन लेबे ना कि तू हमारे से कैसे बांध के पहुँचावत हो? तबे रख दू का अंदर हो जाए। हाँ, रख ले। ले जा तू, ले जा तू, ले जा। करे, जाए वो ना खिचड़ी, ना करे, जाए हमार सब खिचड़ी। करे माई, तै हमरे ससुरिया ला भेज देते, हमार ससुरिया भेजे रही तिलवा, हाँ, ओको तै भेजवा देते। हाँ, देख ले। तो बेटे की ले जाओ का? अरे बेटे की यहाँ हमार बड़े दे, तू वो ले चला गयो, तू हमरे ससुरिया ला भेज देता हूँ। एक ले जा देवा तो बने दूसर। नहीं, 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 हमार सबके ना ले जा, बस छोड़ो, छोड़ो। नहीं। जाने तो ना ले जाए दे। इतना लायकदार हो तू ना, 10 दिन से पहुँचवा दे हो तू। बात तो सही है। और का, लायक तो है ये, लायक ना हो तो लेके चली जात तू, जो भर भर पहुँचवा दे तू, नालायक ना, हमसे लायक ही बाटी। जो खिचड़ी चली ना जाए अब की हमार सबकी, अपन बनाए पहुँचावा। ए माई, पहले सुन, हम कहा थे एक धाई दे, एक राय दे, तई अपने हाथे बनाई के ढूढ़ी ढोंढा तिलवा बनाई दे और बोरा बांध, तब वही हम लग जाबे, जानता है? बात तो सही है। आए काहे के तू लग जा, एन्ने कहे का कुल होए? हम ना जान, ई जानो ससुराल धन आई, ऐसा ना करे चाहिए ने। एन्ने कहे कुल ना होई, हम जोन कहते हुए करा, एक लग जाए बिट्टी के पहुंचा का बा, बिट्टी आशा लखत बा। हम कुछ ना करब, समझाऊं अपन। एक लग जा बन आए तू, एन्ने कहे कुल ना होई, तू उठाओ पहले एक लग जा। नहीं, ना जाए, मत ना जा, देखा छोटका सही कहता, तू ना जाए मत। काहे ना समझौता हो तू? ई खिचड़ी जाए। अब हाँ, इनकर दिमाग करत है। ये जैसे इनका शरीर ये मोट, वैसे इनका दिमाग को मोट, हम का समझाएंगे? मंटू के है, ज्यादा ना जिन बोल। मेहरारू पक्ष ले खड़ा है। ले जा पहले का। गठरी न जाए। ई जाए। हमरा सब के ना जाए, बस तू अपन ले जा, बांध पहुंचावा। अपन नहीं मंगा लो, खाओ वहीं रहू। हाँ, रहा। और हम सब के नैहर से आई बात है। हाँ, तो ये खाओ ही रहू जिंदगी भर। हाँ, ठीक, छोड़ा। जाई, ले जा, एक मंटू ले जा तू पहले। ना सक ना, महतारी बाप भेजे, हमका सब पहले धोखा दे दिले, नंदे की पहुंचावत हूँ। ले जा मंटू का ले जा। हम काव करी, काव कैसे लेके आई? समझाई। इहे बस कही। हम ना जाए तो हम तो कहा था कि तू अपने हाथे बनाई दे, वो लेके आई। हाँ, बनाई दे। थोड़ से, गेहूं बनावत रहो, ये देखा, माई हो, इतना बनाई दे, इतना लेके चला जावे, बस। इतना ले जा, ये इतना बन जाए, मैंने खाई ले ही घर। हम ना जाए, तो समझा, हम ना जाए। एक तू ले जा पहले। नहीं, ना जाए। एक ले जा। नहीं, ना जाए। कहते ना जाए बस। जाने बड़की तो ज्यादा जिन बोल। नहीं अम्मा, जाए ना बोरा, जानू कि नहीं आए। एका जाए दे। हर साल हमरे सबके नैहर से आवत हो, वह उठा के पठाए देबो अपने बिटिया किहाँ। कै साल पठाओ, चैची चैची जिन कर, कै साल पठाओ ही? नहीं, बिना पठाए बोलत है। जाए कै साल पठाई? अच्छा बताओ, अच्छा बताओ, न तुमने बनवाई देबे, न ले जाए देबे, का ले जाई? छोड़ा तू। अपने भेजवावा, हमें सब नैहर से हर साल जब हम आई, हमरा नैहर से भेजवा तो, जब तू छोटका है, दोनों के नैहर से भेजवा तू, अपन बने भेजवावा। जब देखा, न बनवा बताओ, हमरा लड़के बच्चा नाहीं है ना, खवार पिवार नाहीं है, भेजवा दे तू लग दे। न बनवा जाबू, न कुछ करे जाबू, जाना हमारे बिटिया बता सक नंद न होई। बस बनाई पैसवा देबू, टोंगी गठिया रहा तू बेटवा भतारे कमाई है। दे तू तो ना 1 रुपया। चला, ना पहुँचो। पहले पकड़ा, चला अंदर ले चला। ले चला। ए माई, तई सुन पहले, पहले बैठ, बैठ, तोका हम समझाई। बैठ सही। तब जानत है हमरे ससुरारे के, हमरे भैया के ससुरारे से आई बाटे खिचड़ी, ओका हम साहे खाब ना। अब तू वही बांध के दे दे तो बिट्टी खिए, बतावा, तू घरे बनाई ले, ओकरे बाद वही हम लेके आब, दे आओ। बात तो सही है। जा तू पैसे ले जा, लेके आवा ला पकड़ा। ई भी जा तू लेके आवा। हाँ रे माई, ये पहले कबो कह दे होते। जा तू लेके आवा, बनाऊ हम ही लगते। अरे माई, तो टन्नाई गई है। ये कबो पहले के होते तो कहाँ झगड़ा होता ही। अपने मेहरारून खाल ना देखा था तू। अब जानत हो, हमार सरुआइन बांध के दे बाटे, उधर ढोंढा, तिलवा, ढूढ़ी, तो हमका खाए बरे, खाए बरे दे बाटे, वही ना पहुँचावे बरे दे बाटे। हाँ, जा तू पहले लेके आवा, अब बिटी ही जाए, वो आशा लखत बा। चलो ठीक बा, आराम से बैठ, झगड़ा जिन के, हम लेके आवत हई। हाँ, जल्दी लेके आओ।